काहे के रोवत हऊ? का करी रे बिटिया, बैठा। ए बहिनी, का करी? तोहार बियाह हमें करइ के बाटे, तोहरे भइया के बियाह करइ के बा। न हमरे एक पैसा कमाई धमाई बाटे, कैसे हम का करब? इतना खर्चा कहाँ बटोरब बिटिया, बतावा। टेंशन मत ला, हमने कमाब ना मम्मी। कैसे कमाबू बहिनी? कमाब। कैसे कमाबू? कमाए के बियाह अपन कइ लेब हमने। टेंशन मत ला, तोहे रोवे के जरूरत नाहीं बा। रोए का करी बिटिया, हमरे रात दिन नींद नाहीं आवत बा। फिर से आए पड़े? हे बहिनी। का मम्मी? हम ही नदी में अपन जो बुड़ के हम अपन प्राण दे दे बिटिया, अपन तू सबे देखत जाओ बहिनी हो। नाहीं मम्मी, मरा मत। हमने है ही ना, तू टेंशन मत ला, कमाई के देब, अपन शादी बियाह करब। तो इतना ही तो, टेंशन मत ला। इतना ही तो बिटिया हमार टेंशन वही बात है, जब तू सभी हमरे जने रहा होतन, तो हमार कौनो टेंशन नहीं ना रहा। हम कहाँ से कमाई, कहाँ तोसे खियाई, तोसे खर्चा बर्चा पूर करिए बिटिया। सब बात टेंशन मत ला, मरा मत मम्मी। तू कइ लेबू बिटिया? कइ लेब हम। भैया बियाह अपने कइ लेबू? कइ देब, कइ देब। अच्छा बहिनी, तब कौनो बात ना में बारे हमार बिटिया, भगवान करे, हे मालिक ऊपर वाला, ऐसे बिटिया हमरे बिटिया की नाई सब बिटिया दे, सबके हमार बहिनी, हमें बचाइल, हमार इज्जतिया हमार बचाइल हो बिटिया। हाँ, हाँ, मम्मी, हाँ। ठीक बाटे बिटिया, चलो ठीक बा। मम्मी, चलो। चलो, तोहसे खाना पीना बनाए बाटे है, खाना खाई ले, और अपने भैया खिलाए दो जानो। चलो मम्मी। और अपने भैया के तू हरदम देखभाल किहो बिटिया, हमें रच्चो टेंशन जो है ना आवे। रच्चो ना, रच्चो ना। हाँ, रच्चो टेंशन ना आवे हमार बिटिया हो। रच्चो ना। हाँ, चलो, अपने भैया खाई ला, चलो। खियाए पियाए के अपने भैया के सुताई दुआ, अब तो हो से कायदे से पढ़ाई लिखाई किहो जानो। तू कहाँ जात हो? अरे हम चलत बाटी ना, हम तो से हम देख रेख करब, केहू चूल्हा बर्तन करब, तनी मनी कुछ कमाबे बहिनी, तू पढ़ाई कायदे से कइ लेबू तो हमार टेंशन में उतना न रहे। हाँ। हाँ, चला। चला ए बहिनी, चला। चला। चला, चला, हमार बिटिया।